बम बहादुर भैया। अमर रहे। बम बहादुर भैया। अमर रहे, अमर रहे। अरे यार भाई, गलत नारा ना लगावा यार। का बा प्रधान? अमर रहे जानता केका कहत हैं? केका? जे मर गया रहत हैं, बहुत नीक काम कर रहत हैं ना, हाँ। उनका कहत हैं अमर रहे। हम कहें कि अरे यार, जिंदाबाद के नारा लगावा यार, यही मेरे भाई कहिन सब जने कि सही से नारा लगावा। अब नहीं, नहीं, ठीक है। अब बम बहादुर भैया। जिंदाबाद, जिंदाबाद। बम बहादुर भैया। जिंदाबाद, जिंदाबाद। खूब खुश रहा, आनंद मंगल, मया करे भगवान राम। एक, दो, तीन, चार। भैया जी की जय जयकार। अरे यार भाई, तोका सबने कई दाईं बताइ दी, गलत नारा न लगावा यार। अबे ताई सब जने बेरन उचारत रहा, दिन भरे मा 200 रुपया पउत्या दिहाड़ी, ठीक है? 500-500 रुपया देत है तुका खाली नारा लगावे 2 घंटा के, तबो यार सब जने गलत करता है यार। चल, अबकी ना होई। हाँ, सही नारा लगाओ, जिंदाबाद। भैया। जिंदाबाद, जिंदाबाद। हाँ, बम बहादुर भैया। जिंदाबाद, जिंदाबाद। बम बहादुर भैया जिंदाबाद। जिंदाबाद। चुप रहा भाई, चुप रहा। दादा जय राम। जय राम, जय राम प्रधान, बैठा। खुश दादा रहा। बैठब ना, चलत ही कार्य के सीजन यहाँ है, कऊ घर देखे का है भाई, प्रधानी के चुनाव आई का है, अब सब खियाँ पहुँचे का है प्रचार करे, काहे कि जौन है, केहू बेरन उखाड़े चला जाए, केहू धान लगावे चला जाए, तो इसलिए सब खियाँ जाए का है। और दादा आपके लगे आवा ही, हाथ जोड़ के निवेदन है, जैसे 5 साल हमका प्रधान बनाए रहा, ऐसे फिर खड़ा होत ही, और फिर हमका प्रधान बनवा अबकी। देखा भाई प्रधान, हाँ? अबकी वोट दियब ना, तुका प्रधान ना बनाउब। ये काहे बरे दादा? अरे काव करे हा यार मौजा के लिए तू, हैं? काव नहीं करिन काका मौजा के बरे, बतावा। काव करे हा, जौन करे हा तू अपने लिए करे हा, बतावा, घर बनवाए लेहा, स्कॉर्पियो लाके महारे खड़ी कइ लेहा, बुलेटो ले लेहा, पता लागत हा लखनऊ में जमीनो ले लेहा, तू मौजा के लिए काव करे हा, अपने लिए सब करे हा, जौन करे हा। काका जौन कुछ भी है, मान लिया गलती क्षमा करा, एक बार हमका प्रधान और बना दिया 5 साल के बरे बस खाली। ऊ काहे का? काका जौन लखनऊ में जमीनिया लिहे ही ना, हाँ। वही में चार छह कमरा कोनो तरह बना ली बस। ओकरी बाद चाहे प्रधान जिताया, चाहे जिन जिताया। ये सहूरत प्रधान जितवाना। चला। ये तो जहाँ जाबा, चला।